है। अरे, त का करबू? दूधवा मलइया कुल तू ही बुढ़वा छनावत हो। छनावत हो, जितना करता हूँ, है बतावत हूँ। जब तोहरे बुढ़ऊ के न्याय खरखेट थोड़ी उनका जब दूध मलाई छानत हन, त जांगर त पेरबई करही बा। पेरही। चली अपने दीदी के लगे, इनकरे बिने लगे आए, हमारा जवान टाइम पास नाहीं होत, जब तक इनकरे घरे खोज ना लेत। दीदी, ए दीदी, ए हो। ए, का हो, का बहिनी? अरे उठा, कब से बोलावत ही तोहका। अरे कब से तो लखत लखत अब है अखिए, अखिए पर अखिए चढ़ गई। अखिए पर अखिए चढ़ गई रही। अखिए पर अखिए चढ़ गई लखत लखत तोहका। कैसे अखिए पर अखिए चढ़ा ले रहे दीदी? अरे लखत लखत लेट गई तो अखिए पर अखिए चढ़ गई। अच्छा, नींद लग गई दीदी। नींद हो लग गई। और दीदी बतावा हाल चाल का बा? दो दिन नाहीं आई पाए, जान हमरा जियरा अकुलवात रहा। हम कहे जब तक दीदी के लगा पहुँचित नाहीं, हमरा जान लगे तबीयत खराब होइ जात है। कौन हाल चाल बताई? हाल चाल तो जानते होबू, सुने होबू। एक खिनी बूढ़ा राड़ ही, वो जवन है, जिए नाहीं देत ही। सही में दीदी? तब का? हम एकत सुने ना रहे बहिनी। अरे, वो रड़ाऊ गाँव जाए के नी, बिटिया के नी, बेटवा चार पाँच ठे लइया आई यहीं। अरे भगवान, तू कैसे ही करत हो दीदी? करत का, वही बना बनान खाना नाहीं मिलत। वही बनावत हो, हम वही बनावत ही, बना के धई देइत है, उन्हन नटाई चारों ओर से घेर लेत चुल्हवा के, उन्हन कुल चाँप ले जात। तोहर नंदी तोहरे लगत दीदी? तब। अरे भगवान, यही लगत बा। करत हो दीदी, हमार अगर हमरे साथे ऐसन होत न दीदी, हम एक दिन न ठहरित घरे अपने, हम तुरंते भैया के अपने बोलवाए के नैहरे चली जाए, बताए देत अब है। चली त जातू, लेकिन अब हमका जानत हूँ। अरे, यह कौनो सुख है? खटत खटत जवन है जिंदगी खटाई हो जाए। सही कहत हूँ। अब इतना महंगाई देखत हूँ कि आपन पेट भरा भारी, कैसे उनका से खियावत असन है? का बताई बहिनी, हमरे नैहरवा त कौनो बटबे नाहीं के हन, कुल मरी गए हन, नाहीं त हम चली गई होइत अब तक मानित। अरे तोहरे बाबू मर गए हैं? केहू नाहीं, सब मर गए हैं, हम अकेले ही बची है अब। भगवान करें तू रहा ऐसे जानू दीदी, लेकिन तू बहुत खटे थू, लेकिन का हम बताई। आज तू बतावत हू, गाँव लगे रहे, का बताई दीदी, हमको समझ नहीं आई पावत है। बताओ जिन, लेकिन राड़ हमका बहुत सतावत है बहिनी, बहुत सतावत। अरे बुढ़िया। तब। अरे मोरे राम, अरे हमारा बूढ़ा सतावत रहे, एक नाते तो हम उनका मारने आए। हाँ। अरे बीमार भाई दवाई नहीं आए कराए हम बूढ़ा के। हाँ। और का, तू हमें कम जानत हो। हाँ। यही के नाते हमरे बुढ़ऊ हैं, सटते ना हैं। जानत है कि बहुत हरामी भी। हाँ, हाँ, बहिनी। तू तो बहिनी आपन धाक जमाए ले हो। धाक जमाए ले होई त हम रहाई पे आई, त हम रहाई देते। ऐसे काम अरे हमार जेठनिया जौन, उ तो और न रहाई दे। है, उ पूत गाड़ी, और बहुत हरामी हो। तोहरा साथे परी होई, हम जानत है, हाँ। जानत है। अरे, वो दिने झगड़ा भइल हम देखे रहे। हाँ, हम कहे, "बहिनी, हमरे का जरूरत लाग, तो से जा, अपन वही निपटा।" निपटा। निपटा। और भन, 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 भन लाग रही, हम कहे, "जा, भन, भना, हम बोलब न केहू कोरी, भैया जैसे तू वैसे ही हो।" चली, हम उनकरे ओर बोले, भिया, तोहरे ओर तीर मीठ अरे होई। बहिनी, उ राड़ बहुत एक खटिया के दुई खटिया करत है। हाँ, अरे देखा, जेकरे जेकरे हियाँ बैठी, चार चूल्ह कइ दिही। हे बहिन, हाँ। वो तो ऐसे न रहेन त कैसे बिगवा होइ गई? बिगवा होइ गई? तब? अरे बहिनी, विधवा होइ गई, बिगवा जिन के हाँ, भल काहे विधवा होइ गई? तोहार इहे विधवा ना सही होत बे। अगर हमरे भाई पढ़े लिखे त ही नहीं आई, आई है, आ जात है मुँह से निकल के बिगवा होइ गई। पढ़ तू लिख तू, महतारी बाप का अकेले ही रहू। तब, हैं? हाँ, तोहरे बाबू इतना दुलवारे, उ कहे, काहे हम बिटिया के अपने स्कूले ना जाए देब, तू ही तो बताए रहू। हमार बहिन स्कूल जाए के बहुत मन कहत रहा। हमार बाबू न स्कूलवा जाए न दे। हाँ, बदवा में जब देखेन चारू ओरिये के सब लड़के पढ़त रहिन, हाँ, तो सब कहे कि हमार, हे, इतने में पढ़ेस हमार हो, उतने में पढ़ेस। हाँ, तब वही शुरुए भरा है स्कूल, बहिनी, अब का। तब बहिन, हमहू तो लागेन कहे जावा कर तहूँ पढ़ाई। तो हम बहुत झगड़ाऊ रहे। तू झगड़ाऊ रहे? हम बहुत झगड़ाऊ रहे। हम तो कहे माँ जेठानी है, झगड़ा तो स्कूलवा में जाई ने, तो बहुत झगड़ा करी। अरे हाँ। बहिनी हो। जितने लड़कियन से करी, उतने लड़कवन से करी। अरे, तब तो तू ढेर झगड़ाऊ रहो। तो बाबू हमारे एक दिन खिसियाइ गए। अरे बाप रे। कहन, "सुन," कहन, "का?" कहन अब तो एतवार एतवार जावा। अरे मोरे माई। बाकी हम तो पाइ गए जीव मौका। अब लागे एतवार के जाए। बाकी दिन ना गए। बाकी दिन ना गए। तो स्कूल में बहिन एक्कौ लड़िका ही नाहीं। अरे बहिनी। तब हम कहे, बहिन, अब का करी? तो लागे एक से पढ़ाई। एक कमरा में पढ़ी, दुइ कमरा, मतलब जइ कमरा रहा ने, सांझवा तक कुल कमरवा में पढ़ जाए। ही गए, पढ़ता ही गए। हाँ, एतवार एतवार। तबे तोहरे कुछ आई ना। हाँ, बहिन, तब जानत हो जब केहू अब वो हमन बा अरे ना, आगे नाद न पीछे पगहा। केकरे आगे रोवई गदहा। केकरे आगे रोवई गदहा। बहिन, ई तो हाल रही। तो ससुइया कहत रहे अपने कुछ यार बाहर कइ दिए तुमने, मर जिया हरामी तो तोहरा जान लग जियरे को उद्धार हो हाँ जाए। बहिन, ऐसन कौनो उपाय बताइ दे तूने, जहियो रड़वा मरिन जा। हाँ। बुढ़ऊ के मरबू न, वे ढेर खटात हैं। बहिन, तू जानतू नाई, बुढ़ऊ पूरा बैल भा है कि खाए तब के थोर के कमात है। जान ले कुल है कि भले पूरा कुल हमार चलत बा। बाजार चलत बा। बाजार चलत एक बा। काम किहू बहिनी, बुढ़ऊ के जिनी कुछ किहू। नाही बुढ़ऊ लेकिन बूढ़ा के दाँव पाऊ, बूढ़ा के दाँव पाऊ, सोतो वोतो में ने, एक मिले हमरे बा, एक डॉक्टर जानी थे। कहबू तो इंजेक्शन लिया के रखे रहे, उहे रात बिरात सोते में ने कतहु चोक दे हो। बाप रे, तू ना जानते। एक अरे तो हम सुनबू ना, सुनो हमार। पहले सुन तू। इतना जना तू कहत हू कइ देब। अब बूढ़ा के उपाय क्या है? बूढ़ा जब मर जाई, जानता है, केहू पता ना पाए। हाँ, हमारे एक बात कैसे है। जानता हूँ? का करब? कहती है, बहिन, इतना मोट मूस, इतना मोट। इतना मोट मूस? हाँ। अरे बहिनी। वही छता पर से गिरे, ओकर मुड़वा एकदम पिधुली होई गई। अरे राम, बूढ़ा के? बूढ़ा के। ये बताओ। नहीं बताओ, लइया बूढ़ा के परवाह देब कतौ। परवाह, बहुत सही करबू बहिनी, हम तो अपने बुढ़िया के जानता हूँ। हाँ। अपने बुढ़िया के कोई बतावत ना, यही डॉक्टर बाबे, हाँ। वही तो सुई मंगाए रहे, कह रहे कतहु लगाए दिए। हाँ। तो हमको ओलरी नहीं, इहे इतना देखात रहा, यही ने हम चौंक गए। बहुत सा, धसत ना रे, सुई टूट गई, तब हम मर गए। हाँ। कितना जिए रे, हाँ। कितना जिए रे, हाँ। ऐसे तो, ऐसे खाए भाई रहे, खाए हो, बहुत पौता न रहे। हाँ, हम जान के ना देत रहे। हाँ। हम कहे जौने ज्यादा दिन चले नहीं, लेकिन तब राड़ी बहुत ढेर घेराए, घेराउते चली आए, हम कहे हम मर जाए, तब मर जाए। ऐसे करत करत हरामी हुआ। 4 साल जे गए। अरे तो हम कहे अब ना मानब, हम इनका मार के हम दुनिया पे हमारे चैन नहीं आए। तो बहिनी साल के ऊपर, 100 साल के ऊपर हो चुकी है। अरे, 125 साल में, 125 साल में 50 ही साल कम रही। लेकिन तब राड़ी ना आए मेरी। मारे, मारे तो मारे ही करत है। मारे ही करत। और देखत हूँ तोहरे नंदियो आए के बैठी हैं, घरे का खर्चा चलाऊ इतना भारी बा। कहत हूँ। बतावत हूँ, सरसई के तेल 250 रुपये लीटर होइ गए, हैं? बहिनी, हाँ। तेल नून जवन महंग भवे, तवन तो महंगा ही भवे। हाँ, हाँ। पूरा रड़वा, पूरा मनसेधू भई बे। अरे, इतना खिया दिए हो बहिनी तू। अरे बहिनी, हमसे बाजे के नहीं, मन बनवत है। हम जानत ही तोहार ससुइया अलग से खियावत होए। अरे, राड़ी सोवत की रात के खियावत ओढ़ना में। तब का? ऐसा सास तो हम झोंक दे, भट्ठा में चली जाए, हम जानत हूँ, हम लतियाए नहीं, हम मानी, हम बतावत हूँ। हाँ। बहिन, तू जानतू ना, ओकर राड़ी के बुढ़िया के, जब रोटिया बनाई लेब ने, बनौते की, आए झप से एक दोहता उठाए, उठाए के लग चली जाए, और वही बिटिया के मुड़वा के धई दे, और उ राड़ी जवन में ने रजइया में सोवत सोवत खात रहत है। अरे हमारा बहिनी ऐसा सास तब का? लेकिन व्यवस्था तू कह दू बहिनी, वो बिछोड़ जो ठीक बे, अब हम चलब घरे, हम आई हुई हमरे वो कामे से। जानू, ज्यादा देर केहू के लगे बैठा नहीं आ देते, कहा तो तोर आदत खराब हो जात है। अब पूछा कौन हमार आदत, हम तो अपने दीदी के लगे आके बैठ मैं जाए। तोहार कौन हमर गलती, हाँ। मनई एक जगह बान्हा रहत गोरुअन की न्याय, केतना वहीं पेरे। केतना पेरे। अरे हम एक नाते अब बहिनी जात है, जानता हूँ, ध्यान फिर आओ, फिर हाल चाल होए, अगर मौका मिले दो चार दिन बाद आओ, ना है दुइया नहीं आओ, हाँ। ठीक बा? अरे, तो जब सजवल मौका मिले, फिर चली जाओ। नहीं बहिनी, बुढ़वा, हमरे बुढ़ाउजो माना। मैं, वो नदी बहुत हरामी बा। कहा थे ना, हरामी तो नहीं है, खड़ के बहाय दे जानू। कहा थे, तू कतौ रहवा करा, संझा के चली आवा करा। अरे, तो का करबू? दुधवा मलइया कुल तू ही बुढ़वा छनावत हो। छनावत हो, जितना करता है, बतावत हो। तोहरे बुढ़ऊ के नाईं खरखेट थोड़ी उनका जब दूध मलाई छानत हन, त जांगर त पेरबई करही बहिनी। पेरही बहिनी, हम चलत ही जानू, ठीक। फिर आए। हाँ। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चल, चल।